साहब, कॉलोनी हो। का? Colony, colony. अरे, कॉलोनी आए बा। अरे, बस करा, ज्यादा अरे यार, चला घर, पानी वानी पिला, चला। रुका, रुका। अरे दादा। अब तोरे बाप को दिया हो। चला हुआ सब। कौन है भर दिन का? अरे भैया, हमरे सब कुछ ना ले, कुछ ना ले। का दादा झूठ बोल्या? केहू के सामने का मुँह करता है जब झूठ बोलत है? केहू के सामने हमें मारा था, हम झूठ बोली थी तो। अब बेचारे के सामने झूठ बोलता है। गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंड। हाँ हो झगड़ू दादा, बहुत जल्दी उठाई टकरवा ले। हाँ प्रधान जी, आवा बैठा ले, यही तो बैठा। तो थोड़े मोड़ो थोड़े बैठा, इधर बैठा। हाँ, इधर बैठा। और? बढ़िया भाई, बहुत जल्दी गिरवा लेता। जाने प्रधान, हम सोचन गेर गिदारे का है कमाए, अब खटवा में पैसा आइन बाटे, तो घरा जल्दी बनवा लिया, साढ़ो लागे वाला बा, बारिश होई ना, ढेंग मारा, सब मंगवा लेने, मोलंग आए के बा, और सीमेंट आवत होए, डाने। वही हमहू सोचत थी, अगर थोड़ा पहले बनवा लेते हैं ना, हाँ, प्रधान जी। फोटो वोटो खींच के भेज दी। टेट फोटो? कौन फोटो? अरे, फैलिए ना। फोटो वोटो कुछ ना रहे, ठीक है? जब तक हमार घर गृह प्रवेश पूजा पाठ होइ ना जाए, तब तक केहू फोटो वोटो ना खींचे। और फालतू बात करे ना, यही गड्ढा हुआ मारब, मूड़ उड़ फाट जाता, ठीक है? प्रधान को अपने घरे हुआ, अपने गाँव हुआ। हाँ, तमीज में बात करा, ठीक है? तमीज में बात ना करी, और कहीं कहीं दारू बात। सुना, पर मैं बात सुना। बतावा। तू का कॉलोनी देवाए ना है ना? हाँ, तो? 1,20,000 रुपया कॉलोनी आवे ना? हाँ। तो बस 20,000 रुपया हमें चाहिए। 20,000? कैसे 20,000 है? यार, तू का जौन गरीब देखाइन, तहाँ कॉलोनी पास कौन गरीब देखा? हम गरीब है, हमार सात पुश्त गरीब रहा, हमरे दादा, हमरे दादा के बाप, जौन बाप दादा रहे, वह गरीब, हम गरीब, हम गरीब खुद पैदा भा रहेन, हैं? किस गरीब देखाया? अब फालतू बात न करे, तब एम्बुलेंस मंगवावे के पड़े, ठीक है? का करे एम्बुलेंस मंगाऊबा? एम्बुलेंस है, तुम्हें मार देब, कपार फाट जाता है, तो तुम्हें लाद के ले जाए, डॉक्टर को चाही। चला जाए ना, तू तमाचा मार, कान लाल हो जाए, भाग जाए। फालतू बात करता है, बेइज्जती करता है हमार। कौन बेइज्जती करता है? ये कर ले, चला जाया। जाना ना, दुई जने गाँव भर में कॉलोनी है, बैठी झगड़ू तहार, एक मगरू का है बाटे। हाँ, तो हम जाती का मगरू के लगे से ले फिर हाँ, का। जान है, एम्बुलेंस मंगवाओ, भर दे। चुप। भाग जाए, ये कर ले से। अच्छा। क्या है, यहाँ 20,000 रुपया लिए। प्रधान ने प्रधान। गुंडा बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला। ए हो, ए। ए झगड़ू। का हो प्रधान जी? बाबा। अरे हुआँ का भाई, जौन कुछ हो यही बतावा, हुआँ मेड़वा पकड़े देखा था, क्यों नहीं रहती अपन हम? साहब, कॉलोनी हो। का? Colony, colony. अरे, कॉलोनी आए बा। अरे, बस करा, ज्यादा अरे यार, चला घर, पानी वानी पी ले, चला। रुका, रुका, ज्यादा मत मारा। अरे, चलते हैं घर, पानी वानी पी लेते हैं। नहीं, पानी नहीं पियब। देखा, मगरू का आ रही ना। अच्छा। तो 1,20,000, 20,000 रुपया हमें दे दे, 20,000 रुपया तुम दे दे हमका। 20,000 रुपया? 20,000 रुपया का करबा? 1 लाख तू ले ला, 20,000 में हम बनवा लेते हैं। नहीं यार, 20,000 दे दे हम। अच्छा, चला ठीक है, संझवा के जाबे, हम खाता से पैसा निकलवा के लेके दे देब फिर, हैं? ठीक है, दे दे। चला, ठीक। याद से दे दे। अब चली घरो बताई दी खुशखबरी है, कल नहीं आए बाटे। बिल्कुल जा। चला ठीक है, पर अरे जान परेशान ना हुआ, हम तो लेके भगा बियाह न करिए बाबू तो। हाँ, तू टेंशन बिल्कुल ना लिया। हाँ। अरे हियाँ का करते हैं? कुछ ना, जियो वाली से बात करते रहे ना। बात करे का जरूरत है, बता होता एक फोन में तोरे बीएसएनएल के यहाँ हम टावर लगवा देबे। अच्छा, चला, अब इतना पैसा ना खर्च करा, ये बतावा आया काहे ये तू? चला सामान देख के आवे का है, अब अपन घर बने। अपन घर बने? हाँ। कैसे दिल्ली में बना है, गाजियाबाद में बना है, कैसे तू घर बनावता है? कहाँ से इतना पैसा ले आया? अरे, उका हमार बाप बनवावे, अब तहार बाप बनवाई के मतलब हम बनवाओ अब तहार छोड़ा, पैसवा कहाँ से इतना हुआ तोरे लगा? एक बात बता तू, लेकिन केहू से कहा ना गाँव में कहूँ। ना दादा, बिल्कुल ना बताओ, बताओ। हम बताया ना। हाँ। आपन कॉलोनी आए बाटे। कॉलोनी? हाँ, हाँ। अच्छा, तो अब का होए दादा? अब तोहरे बाप को बियाह होए। चला हुआँ सामान देखे के का होए, का तो तोहरे इतना समझ में आता है। का दादा इतना परेशान होता है? यहाँ खड़ा हुआ तू, हमारे इतना पहुँच है, बताओ तक कि भट्टा तक पहुँचना है, विधायक तक का पहुँच गया है हमरे। करे तहार भट्ठा कहिया पहुँच होई? अरे दादा, होई जात है, इलेक्शनवा रहा ना, सभी ने तेल लगात रहे वोट देता, तो वही नंबर वंबर ले ले रहे हैं, सबसे बात होई जाए, ठीक है? चला लगावा, देख ली, यही से बतिया ली ना जाए परे बूढ़ा पिपरा। हेलो। हाँ भैया। अरे हमरे दादा बात करी हैं और हमें तनी ईटा उटा चाहिए, तो टाइम यहाँ बात करे का? अरे भैया का बताई, यहाँ पूरा गांव भरे में ना कॉलोनी आए बाटे, बिल्कुल टाइम मिलत ना है ना, हमरे यहाँ सब लाइन लगाए हैं। हाँ, ले दादा से बतिया, दादा बोला। हेलो भट्ठा मालिक भैया। हाँ दादा बोला। भैया नमस्ते। नमस्ते दादा, नमस्ते। हम कहत ही ना। बोला। प्रधान हमें कॉलोनी दे बाटे। अच्छा। हाँ, तो ईंटवा चाहत रहा, का रेट बाटे ईंटवा आपके यहाँ? देखा भैया, मजाक नाहीं करत है, लेकिन अव्वल ईटा जौन बा 15,000 बा, और जौन पीला वाला बा ना, वो 8,000 में दे देब तू का। अरे नाहीं भैया, यसना बतावा हो। देखा दादा, सुना, पहली बार घर बने, तनी बढ़िया वाला ईटा लगा, एकदम डेंजर वाला, ठीक है? हेलो भैया। हाँ दादा। हाँ, कहत ही ना। बोला। अरे अव्वल ईटा ना चाहिए, 15,000 वाला जौन बाटे ना। अव्वल है दादा, वो पीला, हाँ, पीला वाला आटे, अव्वल वाला बढ़िया हुआ, 15,000 को का दिया था? हाँ, तो जौन 15,000 की ईंटवा बाटे ना। हाँ भैया। हाँ, वो वाला पाँच टाली दे दे, हाँ। चला, भेजाया, ठीक है। जल्दी भेजाया, कल से अरे तो रुक जा यार, भट्टा वाली। ई बताओ दादा, 1 लाख रुपया कुल आइन बाटे, हैं? हाँ। तो 75,000 के ई टाली ईंटवा हो जात बा, तो का माटी जोड़उबा चूना से? बतावा ता। अरे यार, हे भट्ठा मालिक। हाँ दादा। एक काम करो, जौन 8,000 रुपया टाली बाटे ना, हाँ। उहे भेज दे, पाँच टाली भेज दे उहे वाला। हाँ, ठीक है। चला ठीक है, सवेरे भेजा, पैसा से दे दे। हाँ। अरे पैसा मिल जाए, लेकिन तनी सौकेरे भेजा, काहे से आज से चलते हम नहीं खोदबे ना। हाँ, हाँ। तो सुबेरे से बिहान मिस्त्री, चार मिस्त्री, मतलब गरमाया ना ज्यादा। चार मिस्त्री बुलाए है, सब रही नहीं है, तो काम चालू हो जाए। 4 दिन में ओका पूरा प्रधान के यहाँ दिखावे के है, पूरा लिंटर तक। चला ठीक है। ठीक है, हो गरमाना मगर रखा। चला ठीक है भैया, नमस्ते, पहुँचाया है। ठीक, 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 नमस्कार, नमस्कार। ठीक है दादा, अब दादा देखिया पहुँची है ना? वाह बेटा, वाह, जात ना पड़ा। ई सब अयोध्या, अयोध्या कमाल आटे, अयोध्या यूपी के बवाल आटे। अरे, अब आज हमें गर्व होता है कि आपने मुर्गियों के फोन। हाँ, मुर्गी वाले के लगा, जाए नहीं पड़े। गवा। हैंड फ्री है। हेलो। हेलो। हाँ, मुर्गा वाले भैया। हाँ, मोनू भैया। अरे, हम कहे कि मोरंग का भाव बा दादा, तू बतिया। हेलो भैया, मोरंग वाले। हाँ दादा। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते दादा। अरे हम कहते हैं मोरंगिया का भाव चलती है साहब? दादा, दुई वैरायटी है। दुई वैरायटी? हाँ। कैसे बाटे? एक ठी बिना गिट्टी का है 8,000 में। अच्छा। गिट्टी वाला 3,000 में दे दे तुमका। अच्छा, अच्छा। और कुछ चाहिए बताओ फिर, कौन वाला लेबा? हमें कौन वाला मंगाई? गिट्टी वाला की? बढ़िया वाला देखा, ईटा तनी बेकार है, तो मोरंगिया सही रहे ना। हेलो, हाँ भैया। हाँ दादा। वह महनकी वाली भेज दे, हाँ, बढ़िया मोरंग। 8,000 वाली? हाँ, हाँ, 8,000 वाली, ज्यादा ईंटा पाथर ना रहा है। ठीक, ठीक दादा। हाँ, ठीक है भैया, सवेरे अरे दादा, सीमेंट एक बतिया ना करता है। का चूना जोड़बा? हमारा बुढ़ापी मेरा सब कॉलोनी सब भूल ही जाती है। हेलो भैया। हाँ भैया, मोनू। सीमेंटिया, सीमेंटिया बात नहीं पता भैया। हाँ, बोलो। हेलो, सीमेंट वाले भैया। हाँ, मोनू, दादा, बोला। अरे, कहा थे सिरमिटिया आपके खिया का भाव बाटे? दादा, शक्तिमान 800 बाटे, यूरिया 900 बाटे। अरे दादा, अरे यार दादा, हम भुला जाए। अरे सीमेंट वाले भैया, यूरिया ना चाहे, खेते में ना छोड़े के बाटे, सीमेंट चाही, सीमेंट। अरे नहीं। में जोड़े का कॉलोनी है बा, कॉलोनी। अरे दादा, सटियाना नई वैरायटी है, झक्कास ही है। अच्छा, अच्छा, ठीक है। कितने का है रेटवा भैया? कैसे है रेटवा? और बता देते, एसीसी जौन बा ना, तो का 400 में मिल जाए। और शक्तिमान? शक्तिमान भैया, 800 रुपया चल रहा है सही। हाँ, 800 रुपया वाली डेंजर लगवाओ दादा, एकदम मस्त। ईटा थोड़ा कच्चा बा, चले। हाँ, हाँ। बता, बता, लगवा ले दादा बढ़िया वाली। अच्छा, अच्छा, तू कहा था लगवा लेते। हेलो, हाँ भैया। हाँ दादा। चला, 800 रुपया वाली भेजा दे, हाँ। 800 वाली बहन है ये ना, हमें लगे कैसे भेजाई दी? 400 वाली ले, 400 वाली मंगवा लिया। 200 वाली अगर, 200 वाली या तो मंगवा लिया जाए। 200 वाली पता ना है, पूछा। हेलो भैया, सीमेंट वाले। हाँ दादा। अरे, 200 के कोनो सीमेंट हो, उहे वाली दे देते यार। सीमेंट दादा तो नहीं, नहीं, बालू भर के भेज देबे 200 रुपया में। अरे दादा, तू का बताई दादा, तू मंगवा ला, जैसे मर्जी वैसे मंगवा ला, हम दूसरे हाँ, चला, का थी ना, सीमेंट की जगह बलुइया से काम चला लेबे। ते जल्दी भेजा, सुबेरा मिस्त्री लगवाए ना, कमवा सुबेरा जल्दी चालू करेगा, हाँ? दादा, बिना सिकवा कैसे बनवा लेबा घरा तू? सिकवा, हाँ, सिकवा बनवा लिया। सिक्का उका ना पाए भैया, एक प्रधान 1,20,000 दे हैं। हैं? और 20,000 प्रधानवा ले लेत बा, 1 लाख बचिया, वही मीटवो दिए का है और मोरंगवो और अब सिरमिटियो, तो कहाँ कहाँ से देबे? तो ये सहा ना, बीम द्वारा ना बनवावे का है। वही ईंटवा के डलिया उठाए उठाए के वही ऊपर मड़हा रख के दिखाई दे प्रधान। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। घर बनवाओ था, मुर्गी के दरबा बना। नमस्कार दादा, रखा, ठीक है भाई। हाँ, ठीक है भैया, लेकिन जल्दी पहुँचा, नमस्ते। नमस्ते दादा, ठीक है, ठीक है। हमारे रिश्तेदार ना है भाई, तार मुर्गी के दरबा बनवाओ था का? सीमेंट ना, बालू जोड़वावा था। अरे, 1 लाख है, हमें 10-20 हजार अपने बुढ़ापा का तो बचावे का है, हमें पता नहीं तू कब काम दिया, कब ना दिया। अच्छा, चला, पैसो निकलवाए आई ना, फिर अइहे सुबह सामानवा लेके तो चिल्लाए लगिहे, पैसो न दे मिले, तब तो हाँ, चला, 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 जल्दी चली। चला हो, अब चला, अब तो पैदल लेके आया, ये चला जल्दी घरे पहुँचो, हमार गोड़ थक गा बाटे अब, ठीक है? ऐसे देखा था, सरसों सरसों बोई है, कहूँ चोर सोर लाग जाए। अरे कुछ ना, चला एक ही जल्दी, इतना पैसा ले। काम चला जल्दी, हमार चला, तोहरे कहे से चलत हई। हाँ। संझा होइ गया है। संझा तो होइ गया बाटे, जब देर करबा इधर उधर घाँच फाँच। रुक, तूने मिली। क्या हुआ हो? लुटेरा। अरे कुछ ना दादा। अरे बाप रे बाप। कौन काम बा हमें भैया? कौन ले फर्जन का? अरे भैया, हमें सब कुछ ना ले, कुछ ना ले। का दादा झूठ बोल्या? केहू सामने का मुँह करता है? जब झूठ बोला था केहू सामने, हमें मारा था, हम झूठ बोली थी तो। अब बेचारे के सामने झूठ बोलता है। बताओ, ये करबा गलत, गलत। नहीं भैया, कुछ लेहे ना। नहीं हो। लेहे वो निकाल देना, अब उजार निकाल तुम्हारे सबका। सुना, एक बात सुना, हम एकदम सही बतावत ही। अबहीं बैंक से आवत ही हम, बैंक ऑफ बड़ौदा से। हाँ। 1,20,000 रुपया यही वाले थैली में रखे हैं, वहीं हम देखे नहीं पर्स में। ठीक है? भर दे निकारा। ए, ये जब कहा था, अरे नहीं भैया, कुछ ना, ना, मैं लगे पैसा से निकाल, नहीं, ना यार। निकाल तक मार दी, गोली माथे पार होइ जाए। दे दिया। झूठ ना बोले के चाही दादा। झूठ ना बोले के चाही। अरे मान दे, खुश भए हम तुका 500 रुपया इनाम में देत, ल्या, क्रेडिट कार्ड निकाल ले हिमां से। एकर पिन नंबर तो मालूम है तुम्हें? ना मालूम हो, अपने बाप से पूछ ले। हाँ। ठीक है? दादा दे का करिए, का देता हूँ, हमें कुछ को हइयो है, सब निकाल के लेके आ रहन, लेके जात है, तो नंबर एटीएम देता हूँ। अरे, अच्छी बात है, वहाँ जौन ना खत्म बा, वो वाला कर दो। निकल जा।